में दहिजरक पूते बियाह के कान, तब से हमार गोबर पाथत पाथत हाथ के रेखा मिट जात बाटे दहिजरक पुतवा घर में है। न जाने का हमार माई दादा दहिजरक पुतवा के यहाँ देख के करे रहे न है छपरी छुपरा में। अरे हमार एक एक शादी यात्रा की तमाशा ऐसे हमें बैठा खिया दे कि हम करे नाई है। हमार माई दादा, हमार माई दादा हमार करमवा फोड़ दी, फोड़ दी अगर मैं बियाह कई का है। जरते बीतत बाटे पूरा जिंदगी रे हमार बपई हो। यह जीव कहत ये कंडिया सुलगा के हम बैठ जाए, जर जाए, सारे पूरा कहानियाँ खत्म हो जाए रोज रोज के। अगर हमार आदमी सही होता आज ना तो हमार कौनो माइन के बोले का औकात ना आई हुआ हम है, लेकिन जे पात अंगुआ भंगुआ चाहे जे हमें बोल के चला जात बाटे हैं। एक तो बनवरिया सन जो सुबेरे करकच करे रही, दारू पी पी I रोज गरियाई मारी है। एक तो एकर माई, एकर भैया, एकर बहिनिये कुल भतरा काटी रंबा बड़ा जीव का काल करे रही दादा। इतनी हमार 10-11 सहेली रहन, कुल मिलिक अच्छी अच्छी शादी भय बाटे हैं, ओकर मर्द ले ले रोज घूमत बाटे, लेकिन एक ही हमार बाटे, हमार बाटे दादा, हम तो मिट जाता है, बर्बाद हो जाता है। अरे हम कहत हन अपने माई दादा कि माई रिये, दादा रिये, अब बियाहवा नाई करब, नाई करब, लेकिन मानत नाई रहन, मानत नाई रहन, काइन का लोभाई गइन हन के, हन पे, काइन का वैसन चीज देखे रहन कि जन फिदा होई गइन। अब आग रहती नाई, हम्मे छोड़े हन रहे के, रह जा फोन के हम बताए दे, कह दे आग रहो, आग रहो, बियाह शादी करे है, ठीक बाटे, हम नाई रहब, हम दादा इतना सासत नाई सह पाई बन के सबके बाती बोली रोज रोज हम सुनी, यहाँ कितना सुनी। अरे बतिये बोलिए सुन सुन के पेटवा भर लिए थे, खाना तो खाए के बादे नाई होत बाटे रे दादाई। जो हमार ससुइया बहुआ दुई अक्खी करुआवत है, ओकरे बुढ़ंच में आग लागे, ओकरे देही में आग लागे, ओकरे बारे में आग लागे, ओकर 8 फुट के झनझनाए जाए। वो हर जहिया कम नाई बाटे। अरे दुनू पतोहन से काम नाई करी, खाली हमही से गोबर पथुआई है, हमही से गोबर पथुआई रोज रोज चार चार खिया गोबर पाथी ही घामे मन के माई लुआ कसंती आए। मने हमही बहावा फेंका है दादा, आए हमही बेकार है और सब नीक बाटे। अरे हमरे सुंदर के होई नाई घरा भर में, दिया लइके देख ले चाहे चेहरा। हम तो जात है अकेले, केहू संग न सहेली। ओ हम तो जात है अकेले, केहू संग न सहेली। ओ छैला रोक लिहे तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवे ननदी। ओ छैला रोक लिहे तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवे ननदी। अरे बड़की जिज्जी, अबहिन गोबरा नाई पाथे बहु दादा, केतना देर लगाते हो गोबरा पाथे माए? कहा था घुघटारो करियठा भतार काटे बोलू ना, एतना भर खैरियत बाटा ना, जाने भगवान अब पकड़ के झटवा ही गोबर में से लथेरा बेस लथेरा कि तुहे क्या पहचान नाई पाई। हाँ, लोला लाल खन नानी, हाँ, मने खाना बनात रहे, रोटी बनात रहे, नाई कहू कि ला गोबरा पाथी आई हमार भौजी, हाँ? अब गोबरा पाथे आऊ किन्नन पढ़े, कवित्र पढ़े आहे। हाँ? नाई हमारे जिज्जी, हमार कौनो बोले कैसे मतलब नाई रहा। आ जिज्जी, हाँ, मने हम गोबर पाथब दादा, हमार माई दादा तरह हमें दहेज देहे हैं। तो ये भतरा काटो, घुघटारो करियठा, तो जा दहेज लेके चाटा हुआ, जा, जा दहेज चटते नाई, ये कागरे खाना काटे घर के, हैं, कागरे घर में रहत, जो, जो बैठ के खाली दिन भर रात भर वो दहेजवा चाट। लागत बन के माई दादा दहेज देहे हैं और सबके माई दादा भीख मंगा रहे ना, भिखारी रहे, जो कुछ नाई नी ने। अरे तोसे ज्यादा लेके आए रे करियठी भुजंगी। मोटकी भैंसिया बहुत तेज जद बद बोलत, ठीक बाटे, मने हम तोसे साफ सुथरा पूछने ते कवन मेर बोलत है रे, कवन मेर बोलत है का तोरे, हमरा नाई मुँह भगवान देन बोले के। अब ले जैसे ते बोलबो वैसे मुँह गुर्राप टर्राप का कइ लेबे रे। हाँ, हाँ, रहिन तो तोर दादा माई भीख मंगा रे, रहिन तो तबे तो गोबर पाथत है। भक करियठी, हमसे नीक नाई है, ठीक बाटे, हाँ, ना हमसे ज्यादा दहेज पाए भीख मंगा के बिटिया, दलिद्दर के बिटिया, हाँ, ढेबरी के बिटिया। उहे चोचवा चाहे जोन चलाए ले ना, ना खाना बनाए के ढंग बाटे, ना खाए खियावे के ढंग बाटे, ना खेती बाड़ी ढंग बाटे, ना गोबर पाथे ढंग बाटे, हैं, खाली वो दहेज, दहेज देख देख खाली चाटा दिनों रात, हाँ, वो दहेज जियाई ना। अरे तब का, हमें दहेज मिला बाटे तो चाटब नाई, ओका सहेजब नाई, रोज, हाँ, रोज झाड़ा पोछब, टेंट घंट करब, आए। अरे जेका मिला बा तेहू तो चाटी कि सबे चाटी, हैं, तोरे खाते नाई मिला बा तो ते का चाटबे, ते ये कुल करबे, गोबरे पानी है ना। कहा थे घुघटारा ज्यादा जबान चलाऊ ना, हाँ, ना तब ये उठा गोबरा ना मुँह भर दे, बोले लाग नाई रहू, बहुत तोहर जबान चलत बाटे, हैं। अरे छोट हो छोट बन के रहा, हाँ, बड़ी बने कोशिश ना करू ना, धई के कचर देब, पटक के टंगरिया फाड़ चीर दे, बता देते हैं, हम डराए वाले मेहरारू नाई हुई, अरे हम दबंग हुई दबंग, ठीक बाटे, हमसे ज्यादा अड्ड संट बोलू ना, हाँ, कायदे में रहू, कायदे में। ई बुढ़ंची टुढ़ंची खाली तोहन के मन बड़ करे बाटे ना, रह जाए एक दिन पाला पर बुढ़ंची टुढ़ंची, तुहू के धई के करकराए ढारम, हाँ। ओकर लाग औकात नाई होई हमसे बोले के, जबान लड़ाई, ठीक बाटे, जवन कहब तवन तवन करबू। आवे दे दिन, जल्दी आई भगवान, ऐसन मेर कचरब, ऐसन मेर कचरब कि नैहरे और धन के मारे चीज नाई पइहैं। अरे तही मार पइबे रे, हाँ, तोरे माई दूध पियाए बाटे का हमार माई दूध नाई पियाए बाटे? हम तो नराव टराव ना रखिया गोट्टा अच्छा से बाना निकाल लाइब, हाँ, पचहड़ाऊ है, दमकालाऊ। कहत है करियठा यहाँ से चली जाओ चुपचाप मार के, हाँ, मने हम गोबर पाथे है, तोहन के बोलाएन है रे हरजइये, तोहन के बोलाएन है भतार काटी ना, हाँ, करियठी बोल जुल्फहिया, तोहन के बोलाएन है हम, हम तो अकेले चुपचाप मार के गोबर पाथत है, न जानी का हमें देखे चली गई हैं नानी लोग, लगत बन के इनके सास हुए। अरे बूढ़ा भेजी है हमें देखे, ठीक बाटे, जा देखे गोबर पाथत है कि केहू से दुई झोंक बतुआत है, ठीक है, हाँ, तो हमार गलती ना दे, बूढ़ा ना जाते बोलती कि बूढ़ा भेजी है, हैं? अरे तोहन ससुइया पतोहिया ना सलाह बाने हैं, सलाह बाने हैं, परखी लगाए हमें देखत है हम काव करत है, काव नाई करत है, हैं? हे भगवान, जैसे इनके सब करत है वैसे आगे तू देखा भगवान। हम और मनई का सरापी भगवान से कही। रही जा तनिक भर दिया नाई करब दादा, बिहान का हम आजे नैहरे जात है, जैसे नैहरे जाब है तब तोहरे सबके पता चली। हाँ, जब घर से लइके बाहर तक लइके पूरा काम करे के पड़ी, गोबर पाती, घास भूसा, भैंस नहवाओ धवाओ खियाओ, तब औकात हाथ है माई। तो जौन ई चोचवा चलत नाई बाटे ना, ई चोचवा चली नाई है, ई बंद हो जाई, बंद। जात है, जात है, बूढ़ा टूढ़ा से कह दे कि बूढ़ा हम जात है अपने दुनू पतोहन से ही कुल सहजवाओ घर दुआर, हमरा बस के बात नाई बाटे। ठीक बाटे, बहुत सहेज ले है ना तो पतोहन के सहजवा तो हम आए जौन दिन सहेज लगी हैं।